बहुत नीक मौसम बना है आज, का बताई, बहुत नीक लागत। चलो, अखबरवा धइए, चलो, नहाए पड़ी। चेंज कर दे। दादा रे दादा, ई तो बहुत बुरा भवा देश मा। ये आतंकवादी लोग मनिहैं न मनो का। कहाँ गई हो अर्जुन के अम्मा? आओ एक बात बताई तुमसे, बहुत दुखद घटना छपी है आज अखबार मा। फिर इस बार देश का बहुत बड़ा ठोकर लाग है। बताओ। अरे, ये कही थे कि जम्मू कश्मीर के पुलवामा मइहन आतंकी हमला भवा है और देश के 44 जवान शहीद होइ गए दादा। का बताइए? हाय दैया, का बीतत होई उनके महतारी बाप पर, जिनके लड़के नाई रहि गए अब। फिर यह बार देश का बहुत बड़ा संकट पहुंचा, ये ठीक नाई भवा। अहे, तू तनी लड़कवा लगा फोनवा करो, देखो हाल चाल ठीक है सब। हाँ, चलो, करी थे, करी थे। फोनवा नहीं लागत है उनके। हाय रे दादा, फोनवा काहे नहीं मिलत है? अरे घबराओ ना, करी थे फोन, करी थे, चुपाई रहो। नहीं लागत है। हाय रे दादा, हमार जीव बहुत घबरात है, फोनवा काहे नहीं मिलत है आखिर? लड़कवा हमार ठीक तो है? अरे चुपाई रहो, तू चुपाई रहो, तसल्ली रखो थोड़ा। का हुआ बच्चा, काहे हाँफत है इतना? काका, वो जम्मू कश्मीर वाली बतिया तो जनबे कियो? हाँ, हाँ बच्चा, जाने, जाने, हम सब जाने। बहुत दुख के बात है कि वही 44 जवान मइहन आपन अर्जुन भैया रहे। का? अरे दादा, ई का होई गवा? सही? हाँ, हाँ काका, हम पूरे कही थे। अब्बे हम टीवी में देख के आए। हाय दादा, अब का होई? हमारी एक्के लड़कवा रहा दादा रे। चुपाई रहो, काहे रोवत हो? चुपाओ। काहे न रोई, काहे न रोई हम? तोहरे आँख से एको बूंद आंसू नाई गिरत है। कस बाप हो तू। रोइबे ना, रोए के कुल रिस ना शांत करबे। अब हमार लड़िका कौनो गलत काम नाई किहिस, देश खातिर शहीद भा है उ। रोवे तो उनका सबका परी, जे ई काम किहिन ही, बहुत गलत किहिन ही आतंकी लोग। बदला तो जरूर लेब इनसे सबसे हम। चुपाई रहो, सभे साथे लेब बदला, मिल के लेब सभे बदला। अरे के के साथे जाबो तू? तू सभे तो आपसे में जूझा करत हो, कैसे बदला ले लेबो? कोई ना जाई तोहरे साथे। नाई काकी, आप घबराओ ना, हम सबका बलाए लाई थे, हम सभे आपके साथे हन, अकेल नाई हो आप। वो सिर्फ आपके लड़का नाई रहे, हमार चाचा और गांव भर के लड़का रहे, पूरा देश आपके साथ रहे। बहुत नीक बात है मुन्नवा, देख लियो, लड़का हमरे साथे है। हम आई थे। हाँ, हाँ, मुन्नवा, जाओ, तू जाओ, जाओ, बुलाए लो। अरे, तू चुपाबो, तू काहे रोवत हो इतना? तबीयत खराब हो जाई कि ना? हम बिना रोए ना रह पाइबे, हम बिना रोए ना रह पाइबे। चुपाए रहो। का हो नटवर भाई, बहुत परेशान होए जरूरत नाई है। उ लड़का तोहरे नाई रहा, पूरे देश के लड़का रहा, हम समझ सकित है। और उ जौन शहीद भा है, पूरे देश के लिए शहीद भा है, और जौन काम कइके गए है भारत माता के लिए, उ जान लो कि बहुत बढ़िया काम किहिन ही। देखत हो, हम अकेल नाई हन। हाँ फूलन भाई, तू एकदम सही कहत हो, हम सभे तोरे साथे हन। सभे हमरे साथे है, हम अकेल नाई हन। उ हमरे लड़का नाई रहा सिर्फ, देख लियो कस कहत है सभे, पूरे देश के लड़का रहा। उ देश खातिर शहीद भा है, तो हम सभे मिलके बदला लेबे। तू रोऊ ना, रोऊ ना तू। ओ हाँ बच्चा, तुहिन सबका आसरा है, तोहरे सबके मुँह देखे के है। जुग जुग जियो बच्चा, तू सभे साथ दियो बस तू सभे। काका, घबराओ ना और रोऊ ना बिल्कुल भी। हम ना रोइब भाई, हम ना रोइब। हम वही दिन संतोष कइले ना, और हमार लड़का हुए, तू कहिस रहा, "बप्पा तू रोयो ना, रोयो ना, हमें कुछ हो जाए तो तू ना रोयो।" हमरे साथे तू सभे आओ, हम बहुत खुश हैं। हाँ, हम लोग साथे हैं। जहाँ कहबो तहाँ चलबे हम तोरे साथे, सभे। चलो।